छोड़ दा भैया, छोड़ दा। का छोड़ दे? छोड़ दा। गिरा था। का जानी कहाँ गा हैं, न बुढ़उवै देखात हैं, न हमरे मनसेधुवै देखात हैं। कवन चीज बनाई, न घरे में कुछ बा। हाँ, का बनाई हम? रुको जरा, सबर करो। का रे पतोहिया? कहाँ गा रहा पतोही, पतोही का सबाई का है? अरे पतोहू चला गए रहे, जने के दुआर करे। हाँ, मर गए हैं, यहाँ दुआ करे चला गए रहे। अब खाई पिए कहवा, जब खाना दे, का बनाई? कुछ बाओ ना। का बा? जाबा बाजार, तरकारी लिए बे तब बने। अच्छा, अच्छा, अच्छा। चला गए रहे पतोहू, कुछ काम रहा। अच्छा, झोरवा लियावा और जौन हमसे पैसा बता, जाए लेता आई। जाए लेता आई, बिगड़ा जिन इतना। जब से बूढ़ा ना आई है, तब से तू वही पार भवा है। अरे दुल्हन, अब तोहई कुल हऊ, जवन हउए। दा झोला, जात है हम मंडी से लेके आए अब भाई, लेके आवत है। कब से हम लेके झोला या पैसे बैठी है, अब आवई, अब आवई। हला लेके जा, लठी में। पैसवा ही धरे हऊ? हला पैसवा। दा पैसवा। ला। जा लेके आवा जल्दी से। ठीक बा, ठीक बा। तब बने न वैसे झुरवाई दे भाई। ठीक बा, ठीक बा, जात है दुल्हन। नाराज जिन हो दुल्हन, जात है। घूम के भाई के आवत है, नाराज जिन हो। जात है, अब है लेके आवत है हम। वह इतना खाऊ चाहे। अरे जात है, लेके आवत है, अब चुप रहा। वो बैठ जाबा, सासी लेबा। हाँ। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। लग गई हे, लग गई 50,000 के लग गई। 1000 रुपये लगा है, 50,000 के लॉटरी लग गई। हाँ, लॉटरी लग गई बे, 50,000 के लॉटरी लग गई बे। एकदम लग गई वाली बा, 50,000 के लॉटरी लग गई बे। 1000 रुपये लगाए है। हाँ, तू लगा था हो? हाँ? हाँ, तू लगा था लॉटरी। अरे, तू चला जिन, चुप मारे रहा एकदम। हाँ, तू कर। चुप, चुप, चुप मारा, चुप मारा, चुप मारा। 50,000 की लॉटरी लग गई बाटे। 50,000 की लॉटरी? 1000 रुपये खाली लगाए है, एकदम चुप मारा। एकदम बम्बई घुमाई देब, कलकत्ता घुमाई देब, हाँ, हवाई जहाज बैठाई देब, ताजमहल होटल, रानी बाग, ताजमहल होटल, एकदम जुहू चौपाटी घुमाई, एकदम लागे वाला। अरे, ये नंबर से काटी। काटी नहीं, निपोर के लेके बैठा बाटा। तो लॉटरी लगावत। लॉटरी लगाए रहे, तो घुमाई, टहराई, जौन बाटे, एक नंबर से कट गया, एक बार बनाई लागी। काटी नहीं, काटी गया। और का, एक नंबर से खाली कट गया, एकदम लॉटरी लगी लगान कट गई लॉटरी। बतावा। आगे बार बार, बार बार हरदम। 5000 दे रहे हो का काकी के? कहाँ 5000? 5000 लॉटरी, वो तो लगावत रहे, अब 50,000 मिल गई होते। 6 महीने से लगावत है, कितना पावत है? 6 महीने से लगावत है। कहाँ गए बाबू? बाबू गए तोहर बाजारे। बाजारे गए। लॉटरी 50,000 गड़बड़ाई दी जौन बाटे, एक मेहरारू जात का दिमाग एकदम खराब कर दिया। बैठा है लॉटरी लगावे। एकदम लग गई रही लॉटरी। पैसा देख न देख लॉटरी लगावे बैठा बाटे। लगाई दी एकदम गड़बड़ाई दी, हमार बतावा अब का करी? खाली मेहरारू के राखे जानत है। मेहरारू राखे जानत है। बतावा एक पे लगाए रहे यार, बहुत बढ़िया लॉटरी, का करी? हाँ? ये मेहरारू जात कौनो चीज न देख न ले के नी लॉटरी लगावे बैठा है, खाली चुप, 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 चुप। एकदम दिमाग खराब कर दी लॉटरी। चुप रहा, चुप रहा, बोला जी। मेहरारू जात न सहू न खटक न बुद्धि। अरे, 50,000 की लॉटरी एकदम कमाई उठी, चली गई। चली गई, लेके बैठा है लॉटरी लगावे। बुढ़वा फोनो ना उठावा, तै तो ना हमार दोस्तवा आज नया है का? रे उठा ले रे बुढ़वा, उठा, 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 उठा। उठावत ना, उठैबो ना के। वाह, क्या सीन है! फोन लगाए, फोनवो न उठाए दवा। और टाइम तो होइ गई बा आवे के। आज बहुत मजा आ गया तनकी। चला देखी। अरे बचवा बाटे। अरे दादा रे, आवा, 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 तोहरा इंतजार, तोहरा चर्चा करत रहे तो बहुत जीवा भाई। अरे भैया। वाह, जवान है। समझ लिया कि हम जितना कही थे ना, उतना हम करी थे। अरे भाई जीवा, तू बहुत जीवा। हाँ, हम जितना कही, उतना कही थे। तोहरे चर्चा के फोन लगाए, तोहरे उठा ना है। लेकिन ई बा भैया हो, लागत बा हमार तोहार दोस्ती कुछ दिन चले। हाँ, चले, हाँ, चले, चले। लेकिन और लियाए है, अब की पक्की लियाए है। अच्छा? हाँ, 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 अरे, तब तो मजा आ जाए। पतोहिए ने आ दे दे 100 रुपये। हाँ। जान ना पाए। जान ना पाए। अब पी के मजा लेत है, ओकरे बाद देखा जाए जवन होए। हाँ। चल। हाँ, ले। तब पहले वैसे ही मारा, कोर्रा है। चला। देखा, आधा हेलो, का धरे है राजू? बा, ई कुछ बा, पतोहिए कुछ ले है। हाँ। हाँ, और का, पतोहिए बहुत मानित है। हाँ, हाँ। और का? अरे वाह, हाँ। अरे वाह, वाह। हम ये तो समझे है। हाँ। ला, पहले मारा तब आगे बात होई। जान गया? पिया, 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 पिया। हाँ। ला, ला, भटवा लगावा। नीक बा ने? अरे, का रहा राजू एम्मे? एकदम एक नंबर के उ है। छोला हाथ में राजू। ओइ दिनवा जवन लिया ठर्रा। ठीक रही, हाँ। ठर्रा है, ठर्रा है। हाँ, ठर्रा। शक्कर पीछे करे वाली चीज है। ओहो। हाँ, बस थोड़ा और रह गया, और मार ले। नहीं, तू पहले पी ले, तब हम। मजा आ गया। हाँ, पहले तू, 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 तू। भाई, मजा आया। भैया हो। बोला दादा। हम जब जवानी में रहे ना, हाँ। अरे राजू, कनगुरियो में तोहर न्याय मनई फंसाए कैसे? अरे, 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 अरे बाप रे, अरे लड़ जात रहे। बुढ़वा गिर गए। अरे बाप रे बाप, अरे मोरे बाप रे बुढ़वा। अरे बचाऊ। सुनबा? हाँ। सुना। हाँ। असली नसीब माझी खोटी, नेउरा मिलाब बेवड़ा। हाँ? अरे घर में मुलगी मुलगा रण तो तेंची हालत तेवड़ा। बोलिया बोले यस नवाबी मोर शराबी बलमा। अरे धीरे जी राजू। गाना हमार सुन ली है? हाँ, बहुत नीक गाया है। हाँ बचाऊ, ऐसे ही गाना तोहूँ गावा। ऐसे गाई? हाँ। हाँ, क्या हम सुनाई दी तुमका? हाँ, सुनावा। देखा, बजाए के सुनाई दे राजू, का बात सुनावा। है। हाँ। पीले, पीले, आहा। अमर राजा, आहा। पीले, ओहो। पीले, ओहो। अमर राजा। वाह, का बताई, तो आज बहुत गजब कई। अरे हमका बुढ़वा रे, दादा रे, दादा रे, बाप रे। बुढ़वा मान ना है, हमहू के ही। एक बार बात छोड़ दे हम अब। हाँ? तू छोड़ दे। का छोड़ दे? छोड़ दे। गिरा था, वैसे जो है छोड़ दे। हमें लल्लू पाजी समझ ले हैं। अरे देखा था, खटिए पास गिर जाता। हाँ। चला, आवा। हाँ। आवा, लड़ाई ले। लड़ाई ले। हाँ, आ गावा। गिर पड़ जाता है और अरे बचाऊ, जनून आ जात का है। जनून आ जात है? उ 16 बरिस वाला जवानी आ जात है। हाँ। हाँ। जात है ना, जा, जात है। पतोहिया धरे होए ना, बसेटा गढ़ के। पतोहिया? जौन बाजार कइके आवल लौटा है, हाँ। पतोहिया हमार बहुत दानेदार बा। हाँ। हाँ। बहुत मानत का? बहुत मानत पतोहिया। अरे, तबे बुढ़ऊ लसियाना ही रहत। हाँ, पतोहिया बहुत मानत है। हाँ। चल, सही बचवा हो। हाँ, जा। फिर बिहान। जा, जा, हाँ, चला बिहान। एहर जा, एहर रास्ता, एहर। हाँ, हाँ, रास्ता पर जा। एहर, एहर, एहर। जा। एहर। अरे, राजू, पहुँचा दे का? अरे, बचवा तो तू भीड़ के मार रे। पहुँचा दे। अरे, बपाई रे, बपाई। कहा था पतोहिए ना मारे। पतोहिए देखे कहे कुल कहाँ से मारी लाग बा। अरे बाप रे। चल, खाई बचवा, चला जा। जाबा? हाँ, हाँ, चला जा। जा। का करी, हम उबियाइ जात हई बैठे बैठे। का जनी कहाँ बुढ़ऊ रहि गएन, कवन बाजार करत हएन, कब हम बनाई, बेला हा चला गए। हाँ, हम तो उबियाइ जात हई बैठे बैठे। हाँ, मैं तो जो नहीं हम बताई खूब बढ़िया से। पतोहू। अब आई का है? कैसन गिरे भहरात है? अरे पतोहू, ऐसा रहा ने। पी के आवत है का? नाहीं पतोहू। पिए ना है, हमें पसंद का करो, ये तो। तो का लेके आई है? ये देखा ना? हाँ। तोहार वहीं बजरिया में बहनोई मिल गए रहन। तो का कारण तोहार बहनोई? तो वहाँ तोहार बहनोई मिले रहन ना, हाँ। तो हाल चाल पूछत रहन, कहाँ हमें सढ़ुआइन कैसे हैं, कि हमारे पतोह, ये पी के आवा था, गन्हा था, चार कोस के लम्बे से। सुना, हमार बतिया सुन ले, तो इसे कहा कि तोहार पतोहिए, जैसे उनका सढ़ुआइन, हाँ। तो कहा कैसे बाटिन, तो तोहार बड़ा बखान उखान करत रहन। तब लियाइ गए उनका दासू वाला छेना खियाए है। और ओकरे बाद में लियाइ गए उनका समोसा खियाए है, पकौड़ी खियाए है, और जौन अगुए चाय पियाए है, पान खियाए है। अब का तू लेके आई है, दा भजिया हम चली बनाई। पतोहू, तोहरे बहनोई खियाए दे, अब का करी हम? हैं? तो हाँ, यहाँ खियावई बदे, हाँ? तू आई है दारू पी के, जौन बा कहा था कि पतोहू, हम जात हई, हम बेटउआ। ए, पतोहू, सुना। अब था जौन पी खाई के। सुना, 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 हमार बात सुना। बेटउआ आ रहा। आज रहे हैं। ओकर 50 लाख लाटरी लाग बा। लाख लाख के। 50 लाख लाटरी लाग बा। तू आउ जौन बाटई, तोहर बेटउआ के जुगाड़ी निकरा है, जौन बाटई, आउ लाटरी लगवावत है। अच्छा, जाते ही देखी कहाँ बा बेटउआ हमार। कुत्ता! अब की लागे वाली रही, एकदम जान लगे लाग जाते अब की। जान गई रे, अब की एक नंबर से गड़बड़ाई गया। 5000 रुपये दे, अब की लगाई दे रमी गेम। रमी लगाई दे। यहाँ से, चला जा, कहा रमी 5000 दे, अब की लगाई दे, एकदम लाग गया अब की। चला जा, कहा था। 50,000 रुपये लाग गया। हाँ, लाग जाए, ले गया उतना गंवाई क्या, फिर जाई है या नहीं? गंवाई क्या है, अब की तो 5000 दे, जब की लाग गया, अब की यहाँ चला जा, यहाँ चला जा, बुढ़ऊ रहन है, उन्हें पैसा दे, गान भाजी खरीदे, वो पी के आन, तू जुआरी बना, वो गजेड़ी बना। तोहरे सब घरे दुआरे रहैया के नाई बाटे। तै क्या हम 50,000 रुपये दे दे। अब तोहरे घरे रहबै न करब। 5000 तै दे हम। सबे तोहार सब इहे घवा नहाई। तू चाहे आपन जात जाओ, जैसे मन कहे तैसे ही आपन हुई करत जाओ। एकदम पागल है, चुप। तू चुप रहा। हमें पैसे दे, हमें तो लगावत है 50,000 दे, पैसा न दे, एको पैसा न दे भाई। तोहई से पिए खाई बदे, जुआरी गजेड़ी बनाई बदे। एकदम लागे, अब की लाग जाते लागे। अरे तोहरे भूजी भांग ना आई बाटई, अउ आई है तू लाटरिंग लगवावई, वो गहन उहा थुए जौन बाटई, ये दारू पी के नी अपन बउरान हन, उनकर जब से मेहर मारी बा तब तो बउरान हन, अउ तू जौन बा तोहरे तो बा, तू तो जरा बउरान ही बाटई। एकदम पागल है, एकदम लागे वाला रहा 5000 की लाटरी। तू जा लेके लाटरी आपन, न तोहार से मुँह देखब न देखाइब, जात है आपन। जा, जा। अभी मजा आएगा ना भिड़ू। का बताई सरवा, आज बहुत मन कहत पिए के, पैसा बा ना, आज चलते ही साइकिलिए बेचब, और साइकिलिए अगर चलाए के ले जाबे तो भाई कतइये देखे के कैसे चलाए के ना ले जात हैं। अब इस तरीके कहे पंचर बा ले जात हैं। ए बाबू, कहाँ जात है? बचवा हो, साइकिलिए पंचर जाके बनवावे। पंचर बे? हाँ। आए तो पैदल ही लेके होता, उस तरीके से मुकाढ़ो दे रहा। अरे हम कहे कि ट्यूबिये कट जाए। अच्छा जा। हाँ, जा। ले जा, बनवा के लेके आवा जा। जा। ए? हाँ? खाना वाना बनाए है? खाना नहीं, आग बनाए है। का खाना वाना बनाए, का खा? आग बाज हम बनाए। कैसन बाबू साइकिल लेके ओरिए जात हैं? कैसा साइकिल? अरे देखे तब कौन साइकिल लाने जात रहे। अरे मोरे राम, तब तो बेच नहीं है। हाँ? कहाँ पहुँचा हन, बेच खा पी नहीं बेवड़ा दारू। बनाए यार, तो कतो दारू पी के चक्कर में साइकिल गायब करी है वो। ले, अब का होई, कहाँ पहुँचा है? ए, रस्तो धरे जात रहन, करवा बुला दे, कहाँ जाते पंचर बनवाओ। तब तू मान गया। हम कहीं पंचर ले जात वहीं बनवावे। वैसे तो तू, जैसे तू है, वैसे वो है, तो का जानी नहीं पाइए तू। लेके अरे जात रहे। का जानी? अब बतावा कैसे जौन बा, अब कवन चीजिया हम बनाई, हमरे तो भूख लिया, का हम खाई पी। ये देख तो कहाँ ले गया कौन जोरी? यही दशा तोहार से रहत, कैसी तोहरे घर से रहे बनाई। अब का करी, का जी का साइकिल ये ले गया? एक्टिंग है। या खा, हम ये रहबा ही करब तोहरे सबके। काहे के? वैसा ही के नहीं। तोहार सब की दशा बा, चीज बारम तुसे घरे में के लूल बड़ाई, जितना रहा कुल बेच के नहीं, तुसे खात हा, पियत हा, और लाटरी लगावत हा, वो साइकिल बेचत हन, और दारू पियत हन। के रहे तोहरे घरे? हम अपन जात हई।